अरे, ई तो तोहरे इहाँ के बगिया देख के केरल वाली फीलिंग होत ही। हे, उहे केउ आवत हो? यह देखो, देखियो, पिछवाइ लिहिन सभे जनी। हम जानत रहेन, जानत रहेन, यही नाते पैंटिया बुसटवा पहिन लिहन, हम जानत रहेन कि भौजइये पीछा नाई छोड़िहैं। अइहैं जरूर बगिया तक। हे मम्मी, मामी वामी आवत ही। देखियो बहिनी के पापा, एक्कै दिन में बहिनी चीन्हि गए उनके लोग का। वही लायक उनके लोग हइये कि मनई एक्कै दिन में चीन्हि जाए। अरे चुप रहो, इतने करीब आइ गई उनके लोग, अब सुन ले तो। आवत ही कबाब में हड्डी बना है। हे पापा, मम्मी पढ़त ही टोना। अरे चुप रह रे बहिनी, टोना टोना करत है, बा आइ जइहैं उनके लोग, और उनके लोग के सामने बोले ना, चाहे केतनो बोले यहाँ, और टोनी टोना ना करे जाए। और बोलबो करे ना बहिनी तो खड़ी बोली में बोले ऐसे कि मम्मी चलो घर। अच्छा मम्मी। लागत है अपने घर सिखाए ले जाबू बोले। हाँ तो है। अरे बहिनी के पापा, हम तो सोचित है कि मने यह मेहरारून के शरम नाई लागत दादा, गजब के भौजाई हैं, नाई सोचत ही कि अपने मर्दे का लइके बगिया में गई ही तो घूमे टहरे, घुमावे टहरावे, कौन जरूरी है कि जाए कबाब में हड्डी बनाए? तमीज उमीज हइये नाई है इनके लोग के। बकिर तो एक बात है बहिनी के पापा, अरे बहुत बढ़िया है, चली आवत ही सब जनी, कम से कम बुसटवा पैंटिया में हम्मे देख तो लीहैं। अब बहुत तरसी रही तुहें देखे के बिना कि भैया नाई आवत है, भैया नाई आवत है, बड़ा बात लियत रही हर बार से अनका फोन सुने हमार, अब तो खिसियाने ही सब है। अरे जो तो आज हम बताई दिहे होइती कि हम्मे अपने ससुरारी में बड़ा तकलीफ है, तो सिवाय मजा लेव का और नाई कुछ मिलत हम्मे। अब आज घरी देखो, कम से कम अचंभित तो हई। हे बहिनी, आइ गई केरल से घूमि के। आओ भौजी, आओ। हे बहिनी, अरे जाई ललको जीजी का बोलाए लाई। अरे हमरे सथवा आवत रही, वनहु बगिया मा जुड़ाए, तो निहोरे क माई मिल गई, तो वनही से बतुआए लागी। जाओ, जाओ, जाओ भौजी, बोलाए लाओ, जाओ। बड़ी चापटर औरत ही हो सही यहाँ का। हाँ, तो मने जानत हो, झूठे कहत रहन का? इन्हीं लोग परेशान करे रहत रही बहिनी हो, भैया काहे ना अउता, तहार बूढ़ा कैसन ही, कैसन पहिने ओढ़े ही, इहे कुल ताना इनके लोग। देखो बहिनी के पापा आज ना नमस्ते उमस्ते करे, वही दिना कर ले रहो हैं, कौन जरूरी है रोज रोज? वाह देखो, आवत ही लइका ललको भौजी क। अरे बाऊ, कब दूनो परानी निकरा हो बगिया घूमे? हे बहिनी, बड़ा नीक लागत है हो पैंटिया बुसटवा तोहरे ऊपरा। अरे भौजी लोग, नीक काहे नाई लागी, कौनो नवाई पहिने है का? इहे कुल हमार पहिनावा ओढ़ावा रहा ससुरारी मा। तब्बे तो बहिनी नीक लागत है हो। हाँ तो है। एक बात है बहिनी जुगु छल्ला या प्रीति बहिनी, जानत हिउ, अगर अपने यहाँ ना पहिने ओढ़े पौतिउ तो आज पहिने होतिउ तो बनावटी लागत हो। अब पहिनत ओढ़त रही बहिनी तब्बे नीक लागत है ऊपरा, जान परत है कि छोटइये से पहिने पावत रहिउ। हाय रे पपई, भौजइये पोल खोल दी है, छोटइये पे हम पैंट बुशर्ट पहिनही के नाई पावत रहन, सिवाय समीज सलवार के। लागत है भौजइये पोल खोल दी है। हे पापा, मम्मी पढ़त ही टोना। ए मोरी मैया, हे देखो निमकी बहिनी कहत ही कि मम्मी पढ़त ही जसके टोना। हाँ हो, ई तो बहिनी गौवा वाली बोलिया बोलत ही। अरे भौजी लोग, गाँव के बोली नाई बोलत ही। केलर मा, जब केलर सहरवा में गए रहन, तो वहाँ ऐसे कही जात रहा, मम्मी पढ़त ही जसके टोना। वहाँ का ऐसे भाषा हो एक ठू। अच्छा बहिनी, अरे हमरे लोग जानी हो कि हमरे लोग के गौवा गढ़िया में ऐसे बोली जाता है कि हे दादा टोना बरबरात ही, तो जानी कि वह बहिनी कहत ही। नाही दादा, ई कुल बहिनी का जाने, हमरे लोग के यहाँ ई मेर केउ बोलते नहीं है। हे मामी, वहाँ टोना पढ़ा जाता है। कहाँ बहिनी? केरल मा। हे, पूरा पढ़ी जात है, देखो बहिनी बतावत ही। जाओ भौजी लोग, मने जान पर हम झूठ कहत रहन। ये बहिनी निमकी हो, जाओ देखो नाना बगिया मा आम तोरत है, जाओ खाई लो कच्चा आम नमक लइके। जाओ बेटा जाओ, बहुत आम फरा है नाना के पेड़ में, जाओ तोड़ के खा लो। अरे ये देखी ना, अरे जानबूझ के बिटियावा का टरकावत ही हो जुगुर छल्लवा कि मने इनके लोग और बात ना लइए। अरे दादा कहो ना। हे मम्मी, दोनों मामी पढ़त ही जसके टोना। देखत ही भौजी लोग, अरे कन्नड़ बोलत ही बाय। हे बहिनी, अब हमरे लोग अन्नड़ कन्नड़ नाई समझ पाइब हो। हमरे लोग तो जानी कि अपने ही गौवा गढ़िया भसवा बोलत ही कि जैसे के बरबराए तो कहो टोना। हमरे सब तो दादा इहे जानब। ना, ना, भौजी, उ ना जानो, उ बात दूसर हुआ, ई बात दूसर हुआ। दोनों मामी, केरल में पढ़ा जाता है टोना। अच्छा, अच्छा बहिनी। मम्मी, हम गाना गाएंगे। अरे बेटा, अभी सुना ना गाना। पापा, हम गाना गाएंगे। अरे बेटा, अभी सुना ना गाना, कितनी बार कहे तो सुना ना गाना। हे लाला हे, हे बहिनी निमकी। हाँ मामी। आओ लैली गोदिया, हमरे कानों में सुनाई दियो गाना। अबकी चुप्पे से हमरे काने में गाई दियो गाना। आओ लाला, आओ, आओ गोदी लैली, हमरे काने में धीरे धीरे गाई दियो गाना। मम्मी, गाना, बहुत तेज गाना। आओ निमकी, आओ, आओ, हम तुमको लेकर चलें थोड़ा, चलो वहाँ बाग में नाना के पास घूम लें। हे, हमरे लोग का लजात ही। हाँ, लिहे जाओ भैया, लिहे जाओ, लजात ही, नाई गइहैं गाना। हे भौजी लोग, तोहरे लोग का जुड़ाए क हो तो जुड़ाओ बगिया मा, अब हमरे लोग चलित है ना। हे बहिनी, लाला का गनवो नाई सुने के मिली। अरे तो लाला लजात ही। अरे नाही, सामान वामान पैक करे क है, हम्मे निकल लिए क है आजै। हाँ हो भौजी लोग, कल इनका ऑफिस है तो बड़ा जरूरी है, जाई इनके बैग वैग मा कपड़ा उपड़ा रख दी, आज निकल लीहैं। हे बहिनी, हाँ हो, तब जाओ, नहीं भैया के देर होई। हाँ तो है।